अपन तबियत नाहीं देखते हो, और लिहे तसला गाय गोरू बोरे में बाझे हो। अरे दादा, तोहार तकलीफ तोरे है, हमहू तकलीफ है मियन। हाँ। ना कहीं परेशान हो तरो, ना कहीं परेशान हो। अभी सब कुछ ना करो धरो, छुट्टी करो, अब छुट्टी करो। अरे का वहाँ चिल्लात हो? का चिल्लात हो? बेच डारो गाय गोरू, इनका सबका द्वारा से हटाऊ। चार पूत है हमरे, कहाँ कहाँ खाए हमरे चार पूत? अरे वही चार चार जने दादा, चार चार जनक बतावत हूँ, यक्कौ जन के सुख नाई जानी थे। यही पेटम चार जन का राखे रहन, चारू जन के छठी बरही किहन, चारू जन का पाल पोस बड़ा किहन। अब कोई नहीं, अब कोई नहीं है दादा हो। कौने करम का गयन? चार चार पूत हमरे, यक्कौ जने हमरे कामे नहीं। 6-6 महीना होइ जात है, हाल चाल नाई लेत है बप्पा अम्मा का। 6-6 महीना होइ जात है, बप्पा अम्मा मरि गए, मरि गए उनके लखे। ऊपर से तू चिल्लात ही। का करी, का करी, कहाँ कुआँ ताल ले ले? नाई उठे के हिम्मत रही, लेकिन हम कहा द्वारे पास भूखन मरत हैं। बोर देई, नहीं पाप लागी, मरि जइहैं भूखन। तोरो तबियतिया जब खराब देखी थे तो जीवा नाई लागत है। ऊपर वाले से मनाई थे कि हे भगवान, हमका उठाए ले चलो, इनके हाथे हमार क्रियाकर्म होइ जात, ज्यादा ठीक है, नहीं तो हम भोग ना पाई, हम भोग ना पाई। यक्कौ जने नहीं हाल चाल लीन, बप्पा कवन मेर करबो, कस कै सब निपटैबो। बाप महतारी क जे नाई भा, वो चाहे बिल्डिंग बनाए डारे करोड़न का, जगह जगह शहर मा प्लाट लइ लिए, सब बेकार है, सब बेकार है। बियाह गवन नाई होत रहा, पठाई पठाई रिश्तेदारी में हमसे तू कहू कि कहूँ हियरो भैया लोगन बियाह लगाऊ। बियाह गवन होई गा, होई गा बियाह गवन। ना कहे के चाही महतारी होई, लेकिन पूतन का हमरे पतोहिए बिगाड़ी, पतोहे बिगाड़ी लइ गई। छोट जने हिये हैं, दुई दिन आया भवा, यक्कहु दिन सोचिन बप्पा लगे चले जाई, तोहार हाल चाल लिए आए। जब से वह बाँट लिहिन अलग होई गे, तब से बप्पा अम्मा उनके लेखे मरि गे, मरि गे बप्पा अम्मा। देखे ना जात रहे, दादा महतारी होई, पाँवो पकड़े तक नाई आए, हालो चाल लिए नाई आए। कौनो मतलब होई तो वही है, बप्पा लगे है, तोहरे लगे मतलब होई कोनो तो तोहार वह पतुआ रानी आई है। अरे दादा, कौने गति का गयन? अरे कवन हमार गलती रही? तू का पाल पोस बड़ा किहन, बियाह गवन कइ दिहन यही दिन के खातिर कि तू बाँट लिहो, अलग रहो, और शहर से आयो, परदेस से आयो, तो महतारी बाप के तरफ ताक्यो ना। ओ हमार भैया, तू आँख फोड़ लिहो आपन। धीरे धीरे लइ जाओ, धीरे धीरे जाओ। हम तो कहा रहा ना बोरो, अब्बे हम मौका पौतन बोर देते। अरे सुनत हो, तोरा छोटकन्नू घर में आए हो, पता नहीं का लइका उठाए के चले गए। अरे दादा, पियर की बोरीवा में धरा रहा, पता नहीं का फट से खोलिन और खट से लइके निकरी गए। तो तू बोल ही नहीं पायू, तू बोल ही नहीं पायू। हैं। का खावा जाई दुइ परानी? अरे दादा, देखते खान तू उधर बोरे गया हो, हम इधर बैठी रहन, तकते रहन, तैसे भड्ड दे भात ऐसे ही झाँकेन, और जैसे ही झाँकेन तैसे ना देखत दियर, ना जात दियर, ना आवत दियर। यह करम दादा, अठाई से तनी भर बोरे चले गए, अतनी देर मा होई गए होरी देवारी, कुल खेल अतनी देर मा होई गा। उठाई लई गए गठरी दादा हो, यह गठरी लई गए, इनका दयु पकड़े। वाह भैया, तू का यही दिन के खातिर पैदा किया ना, जौन महतारी बाप का दय नाई पायो तू, जौन उनका धरा रहा, वा उठाई लई गयो। दादा, भरती मांगी थे तो कोई नहीं देख राजी हुआ था, और गल्ला गोहूँ चाउर ऐसे उठाई लेके जेके मन होते चला जाए। गोहुआ नाई लई गे, गोहुआ वाली गठरिया धरी है, चौरवा वाली उठाई लई गे, चौरवा वाली उठाई लई गे दादा। यही ठिन बैठी रही हूँ, पकड़ खींच लेती हूँ। अम्मा बप्पा कहूँ तनी भर मन करत रहा तो दाल भात खाई लेत रहे, काहे खाए, काहे खाए? संतोष मार बैठो, न्याय ऊपर वाले करिहैं। पूत आए, शराब तो मिली ना। सिखाई सोई वो कोई मेहररुआ सिखाई सोई कि जा उठाए लाऊ जाए। हाँ, तब्बे आया है भैया। फोने बतुआत है। कहे लागो जब भैया खांसी आवत ही, तब कहिए बप्पा च्यवनप्राश पठाई दिया। 2 साल होइगा सुनत सुनत, अबहीं तक नहीं आवा च्यवनप्राश, कौने ट्रेन से आवत है? अरे हैया पकड़े उनके च्यवनप्राश का, हैया पकड़े उनके काजू बादाम का। वही दिया है। अरे अपन जीवा जियावत हैं। ई कहि के टोला मोहल्ला में बैठत होइहैं तो सुनावत होइहैं कि हम अपने अम्मा बापा के बहुत मुहाइत। अरे काजू बादाम तू खाओ तोहार मेहरारू खाए, तू मोटाओ तोहार मेहरारू मोटाए। सही कहत हो तू, सही कहत हो। अब पूते जवान हो जाए तो महतारी बाप उनसे डराए कि ज्यादा बोली ना, नहीं भैया मारे लगिहैं। थू, ऐसे लड़कन पर थू। अब ये जे छोटकन्नू, ये का दयु पकड़े गठरिया उठाए ले गया है। ते छोट रहे तो इनका मांगे, "अम्मा हो, हमका टाफी खाए के, हमका बिस्कुट खाए के," तो तोहरे चोरी इनका दे दे गोहूँ चाउर। अरे आदतिया हमहिन बिगाड़े रहन, गोहुआ चौरवा दे दे इनका, दुकानी पठवत रहन कि भैया की मन है खाए लिए, तो ई नाई जानत रहन भैया हमरे उठाए ले जाई। अब का करी? चली लाठी चलाई चले। या काम करो, जाओ गाँव में कोई ना कोई से कहो जरूर जाए, जाओ सबसे बताओ जाए कि गठरी उठाए लाया है। कोई से कहे ना जाबे, कोई से कहे ना जाबे, ई पंचायत करे ना जाबे हम घर घर कि भैया हो हमार पूत हमरे घर से चाउर उठाए लेगे। सही कहत हो, कवन फायदा जाए, अपने बदनामी होई, अपने नकुना कटी। लेकिन जे घर में छुलाछन लोग आई हैं, उनके नकुना नाई है। वो नाई समझाए पाइन भैया कि कर्मवा ना करो दादा। जवन वो हमरे साथे करत है, हम देवी देवता से यह मनाई थे, उनके साथे ऊ ना हुए। नहीं हम तो काट लिहन, भैया हमार ना काट पइहैं। यह करम किहिन दादा, महतारी बाप का चार पैसा के भेंट नाई करायो तू, जौन उनका है वह नाश किया दिया था तू का। का करे के सरापी, का करे के सरापी? अरे भीतरा के मार बहुरिये जाना है, हो सकत है हमहू ज्यादा बुरी स्थिति उनके हुए, जैसे हम आपन दुख रोवे जाई तो कैसे दुख रोई? अरे संतोष मार तुहू बैठ जाओ और संतोष मार हमहू बैठ जाई। यह करते चले आए, यह करे क है, यही में हमार तोहार भलाई है। चुप मार बैठ जाओ। जाओ बोर दियो, फिर आराम कर लियो। जिंदगी भर के रोना है, सही कहा तो, जिंदगी भर के रोना है। चुप मार बैठो। आराम से जाओ, धीरे धीरे जाओ। तोरे बैठे रहा इस नहीं होत ही। कुछ ना कुछ खुदुर बुदुर कीन करत हो, खुदुर बुदुर कीन करत हो। जाओ हमार छोटकन्नू, ओ हमार भैया, छोट अक्का रहो, तोरा काजर लगाए देते हैं आँखी में, ते के कुछ देर तुका निहारा करत रहेन। भैया हमार तू बहुत सुंदर लागत है, भैया हमार कतरा नीक है। भैया हमार बड़ा हो जाए तो हमार सब दुख हरि लिया है। ओ हमार भैया ई नाहीं जानत रहे, तू दुख पर दुख दिया हो। चार के चारू जने, एक्के जने नाहीं, चार के चारू जने नाहीं समझो कि महतारी आए।